थे तो हमार जियरा तुरंत मा अटका रहा। तो हमरे मा अटका रहे तब घर के काम ना करो। हाँ, तो हम तुका छोड़ के नाहीं कइ पेबे काम। हगइ जाई थे तो जियरा लाग रहत है। हाँ, तुरंत मा। रात के बादे धान दान, धान वहाँ खेते में परा है। बताओ, घर के परानी हमरी एक्को नीक नाहीं है। इनसे तो बिल्कुल जीव कचाइ गया। अब इतना हम घबराइत है कि ये हमें कितो छोड़ चला जाए, कितो नहीं हमहीं छोड़ के चला जाए। अब जाई देखी। ओ, तू ऐसे बल्ला रहबो? तो का करी? मने तू पुरनिया होइ गयो, तोहरे अक्किल नाहीं है तनको। हुआँ खेते में ही हम धान दवाए, रात भर वहीं पड़ा रहे, गाड़ मासा नोच डारिन। अगर कौनो जानवर हमें काट लियत और सुनित है कि सियार बौरान है, तो तू हमें, जब हम गिर जाई तो तू हमरे मेहरारू का होते? बड़ी अच्छी बात कही है। पुरनिया होइ गयो, तोहरे अक्किल नाहीं है, तू खुद नाहीं कौनो काम तिनका टार के राजी हो। खटिया पे खाए लेबो कर तूरत हो तू, वो दू जने कहाँ गी? ये तू हुआँ मरा जात रहो खेतवा में, यहाँ घरा भर जाओ, इधर पकड़े बैठा रहे। नहीं तो मने हम अकेले मर जाई, बस वो तोहरे सब ही आराम से चैन के नींद सो। मरा जात रहो, वो धान रखावत रहो, मरा जात रहो, काबिल बना हो। तू पूरा घर के काम तू ही खराब करत हो, तो पुरनिया होत जात हो, जैसे छठियान हो तू। तोहरे ऊपर हमार खून खौलत है, ओकर सारे कहिया मूड़े चढ़ाई के सगरो काम खराब कर डारे हो, घर के तिनका नाहीं करत, और तू पुरनिया होइ गयो ना, तू ही चलावते तो का होइ जात? कहाँ चलाई धनो खेतों में, का करे चलाई हम? का करे चलाई, देख ले वे हाल। मने तू धनो खेतों में होते तो कौनो जात घट जात? अरे का बकवास किया है इस तरह? मैं कहाँ गए दोनों, पहले बताओ हमें। हम ये दे दिए, हम ना जानी थे। घर में ये दोनों, तू ऐसा बल्ला रहो आराम से। यही से हुला जात हो संझा सुबेरे, तब तो जाग जो के हुआ था। अभी मजा आएगा ना भिड़ू। फुलझरिया रे। का? ते हमें बहुत नीक लागत है। अच्छा। तब का करी? तोरे बिना हम कहूँ रह नाहीं पाइत है। हम एक मारा खेते में नाहीं गेन, तुका छोड़ के। अरे तो चला जाए के चाहिए, अकेले एक जने मरत हुई है। का चला जाए? जाए के चाहिए। का चला जाए थे तो हमार जियरा तुरंत मा अटका रहा था। तो हमरे मा अटका रहे तब घर के काम ना करो। हाँ, तो हम तुका छोड़ के नाहीं कइ पेबे काम। हगइ जाई थे तो जियरा लाग रहत है। तुका हम छोड़ के एको मिनट कहूँ रह नाहीं पाई थे फुलझरिया। हाँ, और तुका हम छोड़ के जाब ना कहूँ, चाहे जौन अरे तो ना जाओ, कौनो के जरूरी है जाए? हाँ, तो नाहीं जाबे, चाहे जौन होइ जाए, चाहे बवाले होइ जाए आज घरे। हाँ, तो होए चाहे ना होए, वकील ध्यान रखियो, नहीं तो आज ये बड़कनू तो बहुत बुराई होइ जाई। तो का बुराई होइ जाई? हाँ, ये कहिए कि खेतों में नाहीं गए और का? खेतों में तो है, हम छोड़ के नाहीं जाब। देखी भैया, का करत हैं, घरा कौनो देखाते नाहीं है। को? ससुरऊ, धान खेत में दाई थे तू हियाँ, तू घरा का करत? घरा का करत? चल, चल सर। अरे सुनबे यार, का अरे भैया? ससुरऊ, अइबो की कस दी अरे पता ही को का भैया? देखो सारे, ये कवन डरा। देख लो दादा मारत हैं। को बप्पा, ये सार हुआँ हम धाने के खेते में परा हन रातिन बतमाए। वल्ला रहन मासा काट डारिन गाड़ भर पूरा लालरी होई गवा। पता नहीं मलेरिया पकड़े, ये का करत है, तू कुछ नहीं समझायो नहीं। अरे तुहरे लोग आपस में काहे लड़त हो? का लड़ित है, तू बैठ के इंसाफ करत हो तू? इंसाफ करके मने लड़त हो जे। धना हुआँ दबाए तो कोनो एहसान कइ दियो है? जाओ दुनिया उठा लाओ। तो उठाए लाओ, ये का करी है, अन्हे दादा, हमार बात सुन लियो आप। एका ससुरे केतना ना शर्म लिहाज है कि हमरे दुई परानी लेटा रहन घर मा, और ई सार एका हलक रहा अंदर तो खोक डिहार लियत। अच्छा। ई वैसे डायरेक्ट गवा पल्ला खोल के हल गवा। मने रिसिया बड़ा चढ़ा है घर मा, यही मेरे के तरीका औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। रिसियान हो सार तुम, तोहार हम जानी थे सार निगाह बदलत है। अरे तू बब्बा नहीं, कैसे नहीं, बहुत मारा। मेहरारू ही सार तू आए हो बतावे हियाँ अकिल। अच्छा, धान आए तो ना बोलो। ना ये धान दवाइन तो कौन ना लड़ रे, ना लड़, चुपा कर। धान दवाओ का कियो? कौन है क्या धान में नहीं खाबो तू? भले खाबे। नहीं तू खाबो ससुरो? खाब काहे ना ससुरो हम? तब तू नहीं हुआ जा देखो खेतवा में का करत हुआ। तो खेतवा में धनवा दवाया हन। हाँ। और ले आओ उठाए के आज। हाँ। और ओकरे बाद में आज के बाद में बांट ले तू अलगे रहो और तू इनके में हो जाओ। ऐसे काहे से कि तू दो मुँहा साफ हो। हाँ, ठीक है दादा। हो, तुम ठीक है। देखी तो सुनवे खौलत। ठीक है दादा, वो जब फैसला कर दिए। भाई, हम बैठा हम सार तोरे लोग बटवाओ। हाँ, तब का करिए, न कह के खाओ। तब का करी? तोहर कर्जा रहे ना भाई, तो खान पियान है। नहीं, ठीक है दादा। नहीं, तू चला ठीक है, तू बैठो खटिया। चला जाओ, भाग जाओ सारे, नहीं क्या रुपया नहीं देबे। और ना को दाना देबे। चला जाओ, बात इज्जत से धान उठा लेके आओ, घरे दे दियो। हाँ, समझो? हम वही मने रतिया भर रखा न। दोनों जने जाओ, रतिया भर रखा, दोनों जने जाओ, ढोक ले जाओ। कुछ बोल। जाए थे दादा, ठीक है, जब ई फैसला कइ दिहिस कि बाँट दियो, तो ठीक है, जाए थे। का बाँट दिए? नहीं, जाए थे लड़का आई हो कमाए के जोर बाँट दिए। कमाए भले नहीं लाए ना, जब ऊ बाँटे कहा थे तो हम अलग रहा बाबा, आपन। अलग रही है, अलग रही। चल सारे ते धान हुआँ बटाओ। ए, कहीं तो देख लो, ने समझाई दे। देखना, ये मारी नहीं जतने मेहरारू सामने हमने, हमरे, उतने खून हमारे इनके ऊपर खौला, अगर बड़ा ना होते तो बन के गर्दनवा काट देते। लेकिन ये खाली हम तोहार मुँह ताकेन है बस। अरे छगड़ी मुर्गी हो जौन गर्दनवा काट दिए बस। तो ई काहे मेहरारू लोग समनो हमरे गाँव मारे लाग? काहे डायरेक्ट गाँव घर में पल्ला वो जाए नहीं चाहिए, खेतवा कहीं है। खेतवा कहीं है तो बतावे चाहिए, बाहर तब जाते हैं हम। निकल हाँ, बताओ के तोरा आपको मायरा तोरा ना देखात रहा कि चला जाए खेतवा में नहीं, ठीक है, चल ले फुलझरिया, चल, आओ, चल, यार, धान ले जाओ, जाओ। चल, हाँ, चल। जाओ, धान उठा के ले चलो, जाओ। इतना हम कर जो आसान पूरा काम। चलो, हाँ, काम चलो। करे, वो खाए बाजी, वो बा, करे बाजी, तो बा, चलो बाँट लियो। हाँ, चलो, बाँट लियो, चलो। सो भैया। ए पलटू भैया, हाँ भैया। चली खेतवा में, हमरे तो तनी धान के बंटवारा हो जात है, हमरे दोनों भाईवन में झगड़ा वगड़ा होइ गया है सुबेरवा, यही बटोरवे करती। तो आओ चली तनी बंटवा दियो तो धनवा हमार। बौरा उरा गयो दोनों ने का? मने बौराए का हो गए है यार, आवा है उ घर में डायरेक्ट खली गए है, खोखिन न डिहारिस। हाँ। हमसे बड़ा है, ओका हाज लया है ही ना है तनिक भा, ओकरे में हमार ना निभई, आओ चलो बंटवाई दी। हम जाते हैं थोड़े अलगे यार, काम राम में, बाद में हम बंटवारा करो। अरे चला चलते तनी बाबू बंटवाई दे तो बस छुट्टी हो जाए। भौजी तू कह दो तो हम जानू में चला हाँ, तो चला चलते भैया, चला चलते। चलो तब। हाँ, ठीक है, चलो अब यार भौजी कहते हैं तब तो। हाँ, चलो। ला भैया, खेतवा वैसे परा है, ला लग जोतवा तो। ला ट्रैक्टर वाले के लगाओ, फोनवा लगाई ली। ए भैया, जय राम। जय राम बाबू, जय राम। भैया, एक ठो काम हमारे यार, चलो भैया, बातें का बोले, हमरे के धाने के बंटवारा हुआ था। अच्छा। और चलो कराई दे तो दसवा। तो भैया, तोहे लोग के बंटवारा हुआ था। हाँ, बड़ी मार दंगा हो गया। चलो, चला, चलो भैया। मार दंगा करा जाता है। अरे, तो का करी, हम यहाँ रात भर रखाई, और घरे हुआँ मेहरारू लेके हाँ, वो सार बहुत हरामी है ये यार, दिना भर देखी थे मौरिया का तारत रहा हो। आओ, चला, चलो भैया। तब चलो भैया, खेतों में चलो, आइत है, आओ, चलो। हाँ, चलो, आइत है। जात रहन खेत जोतवावे, ए सारे, ये, अरे, सार बहुत हरामी है, ये लपेटुआ। जब होते सार झगड़वे करे रहत है, वो धाने कह दी कैली बेचारा, भाई रतिया में यहाँ उदमावत आवत रहा। ये सारी बहुत हरामी है भैया। चलो देख ली बटावा, बंटवा, पलटू। हाँ भैया। देखो भैया, ये सरो मेहरारू सामने हमें मार दिहिन और हमारी इज्जत ना रह गया है। अरे ये नहीं सार का तनिक भर ना सोचिन हमें तनको कि हमार छोट भाई हुए, जैसे नाय गवा तो लाओ हम ही कह ली। इन्हें मारे के चाह रहा हो। गलत किहिन यार, मैं गलत नाय किहिन, बहुत गलत किहिन। मैं सामने नाय मारा। तब अरे मारे के रहा तो अपन बलाए के बाहरे मार देते। आओ भैया, देखो ये है। तो ये महान यार बंटवारा कौन करे का यार, ऐसे गिन लियो बोनियो बोरियो, ऐसे ले लियो यार आपन। देखते हो ना, ये रखावे के बाजी नाहीं रहे। हाँ। अब कहा था कि अम्मा हमें तनको एक्को दाना कम नहीं चाहिए, देख लियो भैया, यह जमाना खराब है। देखो भैया, यह धनवा हुए, अभी हम बंटवा दियो। तो एक एक बोरिया ऐसे सब उठाए के बांट ले आ रहे थे भाई। अरे यार भैया, ऐसे ले लिया यहीं से, अलगिया ले लिया, मैं वो अलगिया में ले लिया, बोरियों में भरा धरा भैया, ये बताओ कि बोरिया छोट बड़ा है तो हमरे कैसे ले लेबे का, कुल बराबर करबो कि ऐसे पहले ले लेबे सब? हाँ, हाँ, ते सही कहे फुलझरिया, कौनो में कम है, कौनो में ज्यादा है। कम है, वो एका तौल के लीन जाए। अरे, 2-4 किलो में धस जाबो ना। हाँ, धस जाबे, जब बंटवारा के बात है तो पूरा बराबर हुई। नहीं, तब जो दामक रहा तब कहाँ रहे? कहाँ रहे? कहाँ रहे? एहसान की हो। एहसान दामक रहा तब कहाँ? कौनो एहसान की हो? कहाँ रहे हो? कहाँ रहे हो? कहाँ रहे हो तू? कहाँ रहे हो? मार डारा सार, तुम्हें बोली ना आ जाए घरी। ए, तू। हाँ। झगड़ा वगड़ा ना करो, चुप रहे। ना, ये ना चुपाबे। ये सार पुलिस बुला ली, अब गड़िया तोहार निकलवा दिया। अरे चुप हो। हाँ। मारे ना पड़ा हम। ये बताओ। अब भाई ये बड़ा है, सार बड़ा हो, जब तक इज्जत तोहार चली है। राह जो अच्छा झगड़ा ना। हाँ। ए भैया। ये बताओ, जब इन्हें सबका अपने बंटवारा करेगा, तो हमें सबका का करे बुलाया यार? कुल मिला का करे बुलाया यार? तब वो काहे नहीं मानत है? हैं? काहे नहीं मानत? नहीं मानत है, वो नहीं मानत। हम यस ना मानब, जब बंटवारा के बात है तो का तौल के बराबर दिए। बराबर दिए? हाँ। ये बराबर का लेबे ते? हाँ, बराबर धनवा बांट पूरा दिए तौले ना। बराबर कराए। तो ऐसे बोरियो बोरियो बांट लियो भैया। तू एक बोरा कम ले लियो, 9 बोरा ले लियो, तू एक बोरा सही लियो यार। हाँ, चलो ठीक है, 9 दे दियो, हमें 7 दे दियो। हाँ, जैसे ये काम की ही नहीं, करी नहीं रखाई, रखाई नहीं रात भर। चलो। तो ये एक ज्यादा लगे। का करे बाबा? हाँ, चल, ले ले, ठीक। हाँ। अबे साले। बड़का बड़का ऐसे सोझे बच्ची। मने दिन भर में देखो यार, ये गलत इंसाफ ना है, ठीक है? हाँ। तू हो यार, वही करिया काहे भाई, मारे तू लपेटत हो यार। लपेटा, लपेटा, लपेटा था तू। जे खर कह दिया, उ लपेटत है। खर करे, काहे तो पड़ोसी मने दिन रात तू गाँव में आवे, तब ये वैसे ले ली है। हाँ, वैसे ले भाई। जात हूँ ना। भरतिया कहूँ लेके आवत है, घर ही तो लगावत है। कहूँ यार लपेटुआ तोका घूस खवाए दिए थी। सोवत रहे हो। देखा थे? रतिया में सोवत रहे हो, कौनो जानवर ये खेतवा में काट लिया, तब हाँ। बचा लेते ससुरऊ। अरे तू मर जाते हो सार, तब हमें कौन दिक्कत रहा? तब हम भैया बड़का, बड़का बोरवा न उठू लेबे। नहीं, बड़का ना लेबे। हाँ। बड़का ना लेबे। जवन सब बांट दीनी, वही लिया जाइबा। और दादा हमरे में है। ए, तो वो कहना है, वो ए पलटू भैया। मिल गया लागत है वैसे यार। हाँ, मिल गया है। घूस मिल गया है। तुम मेहरारू हमार बच्चा। ऐसा मत करो मेरी जान। लगा है। हाँ, दादा हमार हमरे में तो उन्हों हिस्सा लागे। खा ले तो हमरे कहाँ जा? हाँ। भौजी, तू परेशान ना हो, हम ना पे दवाई। हाँ, तब ठीक है। पलटुओ वही कोरिया है। ई पलटुओ वही कोरिया है। अगर जो बंटवारा चाहत हो भैया, तो एक बोरिया ज्यादा मिलत है, ले लियो, और नहीं तो वही पुलिस केस और वही बवाल मार्चर। तो पुलिस केस में का धरा है? सबसे बचा चाहत हो तो ले लियो। बेच दिन जाए हमरे, इनका कुल का हटाए दो, धनो अरे यार, हाथ जोड़ी थे भैया, पुलिसन के झंझट में ले चलो, पुलिस के हमार गाड़ी फाटत है। अरे यार, कैसे ही होता है? हाँ, छोटका बोरवा देवाई दो, पुलिस के हमार गाड़ी फाट जात है भैया। हाँ, तब बस अब एक सहमत हो जाओ। कौनो मेर हमें छोटका ही देवाई दियो। अगर थाना पुलिस होइगा तो हम 15 दिन हेराई जब मिलबे न करब। नहीं, तब ले ले भैया। हाँ, तब अब जब तोरन के हमें ये छोटका, छोटका देवाई हाँ, ले, उठाओ तो, अपना उठाओ। उठाओ, हमें जौन दे के दे। उठा लो, तुम अपन ये यार कह रहा है। हाँ। 3, 6, 7, 8, 9। 9। हाँ, हले ले जा। अलग कर ले, ले ते बड़का ले जा। ले, ले जा, गांड में खोस ले अपने बड़का। हाँ। अरे अब्बे तू है। हाँ। ऐसे रहे जो इधर रहे जो हमें। हाँ। बस भैया। हमरे जाइत है। हाँ। होई गवा है, अब तोरे जानो, तोरे हाँ, तो बच गए, अब सभे जात है। हाँ, तो तोरे जानो। हाँ, ठीक है। जाइत है हमरे। ठीक। कहाँ रहो पलटू? अरे का बताई काका, तोहार कुल लड़का झगड़ा किया रहे, कुल घर बंटवारा करे, कुल सारे मारा जाते हैं आपस में। मार रहे हैं, दोनों जने आ रहो, बंटवारा करवाओ यार। आए वैसे जात रहन भैया, वैसे रोडवा दाई तो कहीं साहब चलो हमार बांट दियो। अरे यार, मने धना हमार बगैर हमरे पूछे तोहरे लोग बांटे चला आए उन्हें। अबे साले। हमरे सब का कौन गलती है यार, कुल गए बनावे तो चलाए न हमरे। तब का केहू चलाओ तब? अब का वही में बांट दिन गए, अपन का हो? ए, लेकिन एक बात तो बहुत गलत होइ गया। का हो? एका काका खिसवे नहीं लागो मैं। वो अपने कही से कि हम अब खवाई लिए भाई। और ना खवावे तब कौन गारंटी है? अरे हिसाब पतवा छोड़ा, एक दाना ना दिया भाई, ससुर बाटी। तब का करे? ये बाटी? ओहो, तोहरे लोग कहाँ से बांट दियो है? तोहरे बप्पा के धन रहा है, का बांट दियो है? अपने मनई के करत है कलम नौकरी। दादा रे, पहले हमार बात अच्छा, तो चपर चपर ना बोलो, फलाने बिटिया ना मार दे, मुड़े में फूट फाट जाई। हाँ। हक, हरामिन कहूँ के। आए ही या बंटवारा करवावे। क्या बिगवा का ससुर, बा, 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 बा। बस सारे हमरे घर से भाग, भाग जाए, भाग, भाग, समझा दीत है। का समझा दे तो घरा गवा है मारी सी तोरे समनवा तब घरा गवा है मारी सी, जब काम ना करबो तो मारबे करी। कौन काम ना करी थे? वही कौन काम करत हो? खाई लियो तो सोवा तो दिन भर घूमबो। और काम करत ही, भग। तो तू नहीं कर। वही वाली जब होते जब करत हो। एक दाना नहीं बटी हमरे जीते। नहीं बटी? हाँ। तो वह तो बवाल पियले है सुबह से। तब जब नहीं करबो कमवा तो बवाल न करी, का करी? जे करी ते बोली। या तो सहो, या तो सार घर छोड़ के चला जाओ। हाँ, घर छोड़ चला जाओ, लेकिन जा, भाग, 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 भाग। लेकर रहो सार घर कुरिया। भाग। तो भाग जाओ। दादा, हम तो रही। जाओ तुम। अब एका ढोआई के हुगलाई बलाई के मजूर उजूर और कहा करी कुल सारे भाग गए, बहुत कचाहिन की यहाँ है ये। भाग जाए तब भी ठीक है। अब इन्हें ढोआ के ले चली थे, धई दी थे सब। हाँ।